ई काहे चहिया छाने वाली छन्निया लइके आ है ते? तो और का लइके आई? भाई मेहरारू चलनी से मुँह देखा थी मनसेधुन के, और तोहने कुल चलनी छन्नी लइके आ है, छन्नी से यही देखबे हमरे सबके मुँह का? तब और का, छन्नी से देखबे करब। जब कहे रहन हमरी खातिर कुल सामान जाए के लेहे आवा, तब तो तोहरे पैसा नहीं रहा है। सासू अम्मा से कहन, तब कहीं अपने अपने मनसेधुन से कहत जा। मनसेधुन का कुछ पड़ी नहीं रहत है, तब जवन पाइन तवन लइके आ है अपन देखे खातिर। तोहरे सबही का सोचे रहा, तोहरे पंचे ना लाए के देबा तो हमरे सबही करवा चौथ न पूजब? हम तो झन्ना लइके आवैया रहन है, मुला तो हम सोचे छन्निया अगवा है, तो अपना छन्निया लइके चली आएन। ना जात रहन कोठवा झन्ना उतारे, वही झन्ना से मुँह देख ले आई। देख के आवत हई, सबके मेहरारू जौन बढ़िया का सजी बजी हई, मेकअप मेकअप कई के, लाल लाल साड़ी लहंगा कुल पहिरे हई, छउआ भी मेकअप पोते हई। अब नैहरे जाए के होए त बहुत शौक सिंगार तोहरे सूझत है मोटकाना, निकले ना है तू घरे मा से। छउआ भी लिपस्टिकिए पोत लेबू वही दिन। ऐसे लागे सियार खाए के निकरी हई मोटकाना, सियार। आज देखा करवा चौथ मनावत हई, न लाली, न लिपस्टिक, न क्रीम, न पाउडर, न लहंगा, न साड़ी, न कुछ, न कुछ। ऐसे मनाई जात है करवा चौथ? आज भूखी पियासी हई, हमरे मुँहे सराप तो ले लिहा न, बताई देहन। ना सराप दे दे, भसम होई जवानी भौर काटू दलिद्दरऊ। हैया काटू नहीं के तुका हैया माई लूट के लेके चली जाए। हमरी ताई इनके ना साड़ी जुहाए, ना लुगा जुहाए। आज तक कहियो अब तो लाली, लिपस्टिक, सेनुर, टुकली, बिंदी लाए के दिया है कि हम लगाई ले ई कुल। आज जे सजा बजा हुआ हीरोइन लागत हुआ, वही के निहारा बैठ के, वही से आरती उतरवा लेता है आपन। हाँ, हम भूखे रह गए। हाँ बहिनी, छोड़े के ना चाही करवा चौथी, यही के मारा भूखी रह गए। और ना तन के दही दे पूत ताई हम भूखी रहित, भूखी ना बा, पियासी रहित हम। हाँ, नाही तो हमरे शौक चढ़ रहा ना है अपन आती कल करवावे के। बताओ बहिनी, भिन्नही से उठ के घर के पूरा टहल करी, जाई खेते में धान काट के लाई, चली मेर मेर के खाब पियब बनाई, ऊपर से भूखी रही। कौने पे जौन है, न अच्छी साड़ी लाए के दे, न अच्छी लुगा लाए के दे, ऊपर से दूसरे के मेहरारू के बतावत है, यस करा थी तो वस करा थी। अरे भौजी, आज तो भैया के ऊपर ना रिसही परा, रोज तो वैसे तोरे दोनों प्राणी में कटोकट होत रहत है। अब आज भूखी पियासी हो, करवा चौथ हुए, तो सुबीते दोनों प्राणी अपन पूजा पाठ कई लेत जा। तुमका कौनो जरूरत नहीं है ज्यादा ज्ञान बतावे का, तू बहुत ज्ञानी नहीं बना है अब। नाही तो जितना हमरे सबही कुछ नाई बोलत है, उतने सब जने अपने अपने मन के बतावा। 12 बजे रात की आवत है पूजा करावे, कब से अगोरत, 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 अगोरत रात होई गए। 4 बजे से हमरे सबही तैयार होई के ठाड़ी होई। अब का आवे, अब का आवे, ऊपर से आहे कबुआधन गढ़े। त मनसेधुन है मेहरारू ताई का का नहीं खरीद के लौटे, देश का इपट गिपट, झुमकी, हार, कंगन, चूड़ी, सेनुर, टुकली, बिंदी, लाली, लिपस्टिक, लहंगा, साड़ी, जौन नाई तौन ले ले आवत है। 12 बजे आहे करवा चौथ मनावे, तो वो हाथ झुलावत की। का रे कलुआ का माई, तो का हम तोका कहे रहन भूखी रहे का? कौन जरूरत तोका भूखी रहे का? तू का करे कहबा हैया कटऊ कि हम भूखी रही? तू तो चाहबे करता हम ना भूखी पियासी रही। जने सुलंध जाई दुए साल में, दूसरा लइके आवा। हाँ? तो जौन हमरे पंचन के धर्म करम हुए अपन निबाहत है, जौन मन कहे तौन कर जा तोहरे सबही। हमरे सबही ना तोहरे सबसे कौनो उम्मीदो नहीं रखी त कब्बो कि तोहरे सब कुछ लाए के द्या। का रे कलुआ का माई, तोहरे नैहरवा से तोहरे भैया तो ढेर कसर सामान लइके आए रहे, हम देखे रहन है, और मायू बतावत रही है, तब उहे कुल पहिन ओढ़ लिए के रहा तोका। जानत है कि हमरे पैसा कौड़ी अबही नहीं ना, ड्यूटी पानी छूट गवा है, तो कहाँ से हम सर सामान खरीद के लइके आई? ए उनका, तुमसे रोज के रोज हम कहते हैं कि हमका सर सामान लाए खरीद के दा। अरे साल में एक दाव करवा चौथ ही आवत है, वहू दिन तोहरे नाई जुरत आटत हमरे खाती। अब बहिनी आई गई है तो उनकी ताई तोहरे, अब बहिनी आई गई है तो उनकी ताई राजा भोज बन जावा सब बहिन। हाँ, मेर मेर के सर सामान आए, लड़का ताई, बच्चा ताई, बहिन ताई, बहनोए ताई, बस हमरे सबकी खातिर नाई जुहाट तोहरे सबके, हमरे सबकी खातिर गंगू तेली बन जात है। तो जैसे तोहरे सबके करनी है वैसे पार उतरनी है, बात खत्म। तब और का, जब हमरे सबके भैया लाए के देई हैं, तो जब नैहरे जाबे तो वहीं पहिरबे आपन मेर मेर के भैया के लावा सामान। और जब मनसेधू दरिद्दरे हैं, भिखारी हैं, उनके कुछ जुड़बे आटर नहीं करते, तो का करे पहिर के हम झमकाई इनके खियाँ? हाँ, नाही तो मुँह नाई खोले चाहत रहन बहिनी, आज भूखी पियासी है। मुला इनके करतुतवा ऐसे है कि बिना बोले हमरे रहाइसिए नाई होते। बताओ भला, भैया हमार खरीद के लाई के दिए, और जौन है ना हुए या न के कि फलाने देहे हैं मेहरिया के कुल खरीद खरीद, काहे पहिनी ओढ़ी हम तोहरे खिया? अपने नैहरे जा तो कुल पहिर ओढ़ के जावे बढ़िया। हाँ, नाही तो दलिद्दरवन की नाई हाथ झुलावत चला आए ई नाय कहे लाओ एक पत्ता टुकुली लइ लेई, गिफ्ट दइ दियबे। 20 साल के दिन बीत गए, तरसतै जीव हमार परान चला गए। मुला कब्बो दहिजरा के पूत एक ठी गिफ्ट लाइके हमका नहीं दीस। गोबर जैसन मुँह लइके तुहका गिफ्ट चाही मोटकनौ भैंसियो? हाँ, हमका का करे गिफ्ट चाही, हमार तो गोबर अस मुँह बा। ला बनाइ बनाइ हम चार चार थरिया पेराई थे तुहका, जौन बैठ बैठ लीलत हो चारों जूनी। एक पैसा ना लाउब मोटकनौ ना, तो बैठे बैठे घर मा तू खाब ना बनाए पउबू। ना लाइके देबा तो ना लाइके दा, कौनो एहसान नहीं करता कमाई के लावत है, तू बहरे से कमाई के लावत है तो हम घर मा अपन सेजित संभाली थे। हाँ, सारा दिन नौकरानियन की नाय, जब से बियाह गौन भय बा तब से ही नौकरानियन की नाय करत करत हमार नौकरानी वाली हालत होइ गय बा। तो नैहरे मा हम हीरोइन बन के रहत रहे, हीरोइन। यहाँ जब से इनके घर में आए तब से नौकरानी बन गए बहिनी। वह कहावत यह है कि भूल गए राव रंग, भूल गए खजड़ी, तीन चीज याद बाई, नून तेल लकड़ी। चीज बहिनी भुलाई हमरे, ना शौक जानी ना सिंगार जानी। नाई हमरे केतना शौकी फैशनी बहिनी के रहबन की न दुनिया में, जौन हम बार बार छल्ला कटाए रही बढ़िया कि जे देखे उ जाने, हाँ केहू के बिटिया हुए। उ तो हम जानिन गएन मोटकनौ, नैहर में बहलपन करत रहू सारा दिन घूम घूम। बाप ड्यूटी पर रहत रहा, माई का कुछ पड़ी नाय रही, अपने मन के मनबढ़ भय रहू, जौन मन कहत रहा करती रहू। आई देखा, चुप्पे होई जा, झिनकऊ के बप्पा, हमार मुंह ना खोलवावा। अरे भौजी, तोरे सबही सुबीते पूजा पाठ कई लेत्या, काहे गोहरट मचाए है आज के दिने भाई? हमहू क आरती वारती उतरवावे का है, हमहू सुबीते उतरवाई लेई। आरती ना, तहार चार चूल्ही का आग उतार देब निभौर काटू नहीं के। आवा हरे, सोचे रहन काजू कतरी उतरी लइके, लइहे पानी वानी हमका पियाए देइहे। तो निभौर काटू अच्छी टफिया लइके ना आए। ये से इनके आगी लागी रहत है हमेशा। अरे पतोहिए, तोहने काहे का बाजत है भाई? अपन आरती वारती उतार ले, पूजा पाठ कर ले और चल अपन खाना पीना परस, सब खावा जाए। हाँ बाबू, उतारत है, तोरा सब अपन पूजा पाठ करत जाओ। देखा वो बुढ़ऊ का, बुढ़ापी में बूढ़ा के लाए लाए देश के गिफ्ट देत हैं। हाँ बहिनी, जौन सोने का हार खरीद के ला है बूढ़ा ताई गिफ्ट में। बुढ़ापी में देखत हऊ ये प्यार बाटे दोनों जने के बीच में, हमरे जवानी में आगी लागी बा। निभौर काटा जो कहा सुबीते, कहियो बहिनी प्रेम से हमसे दुई बात बोले हुए, कहियो नाय, जिंदगी में नाय बहिनी, तरसत मर जात हई हम। अब घर में घुसे सियरवा की नाय खौंखियाइन के बोले बहिनी। कनो, तू तो बहुत कोयल ऐसन बोलत हू, तहार बोली सुन के हमरे करेजे में छेद होई जात है। ये दे तो भाई निभौर काटू, मरे तो ना आज तक। ऐते चाहते है रे कि हम मर जाई, जाए तो दूसर हियर। ना चाहत है, तई चाहत है, निभौर काटे। ला बनवारी के माई, देखा तोहरे बहुत शौक रही ना, कहिए ने से कहती रहू कि तोहका सोने का कंगन तोहरे नाई ना। देखा अब कि हम सोने का कंगन सेट वाला बनवाई के लेके आई तुम्हरी खातिर। अब देखा यहाँ हार है पातर के। राम जाने कहा थी बनवारी के माई, पहिन लेबू तो जान ला कि हीरोइन झक मारे तोहरे आगे। हाँ? कौन जरूरत रहा बनवारी के बाबू इतना पैसा रुपया खर्चा करे का है? अब बुढ़ापी में है का हम हार हबेल पहिर के घूमब? जो देखे वो कहे कि बुढ़ौती में है जौन है, चली है हीरोइन बने। आओ के कहे सार बनवारी के माई, कमाए कमाए हम देत हई। जब तक हम रहब तब तक तुमका टेंशन लेके कौनो जरूरत नहीं है। अपने शौक से जौन मन कहे तौन खा, जौन मन कहे तौन पहिरा ओढ़ा। हे करवा चौथ माता, हमरे बनवारी के बाबू का हमरो उमर दई दे। तनी जिन बोला बनवारी के माई, तो तहार उमर ले लेबे तो हम का करबे जी के, जब तू रहबे न करबू तब। जौने दोनों प्राणी साथ साथ जी और साथ साथ मरी, एका मांगा करवा चौथ माता से। हाँ तो ठीक है करवा चौथ माता, जौन बनवारी के बाबू कहत है ओका जाने रहू। चल हटा हमरे सामने से, पहले हम चनरमा के देख ले तो वही लागे तुमका देखब। देखा तो ना मोटकनौ, का हम तोरे सामने ठाड़े है, जा देखा, पूरा छता तो परा है देखे खातिर। अच्छा, तहार मतलब हम छता पर, पूरे छता पर घूम घूम देखब? तो का मोटकनौ हमरे ऊपर चढ़ के देखबू खपड़ैया पे? तबे और का, तोरे खपड़ैया चढ़ के देखब आज। हमका उठावा। अरे मोटकनी, तोहका हम उठावे लायक है रे? तोहका उठाऊ तो हम खुदे ना उठ जाब। हम ई कुल ना जाए, हमका उठावा तो मतलब उठावा। तो पूरी रात ऐसे ठाड़ के रहा, बताई देत हई। हाँ, अब ठीक है। चलो कलुआ, हमार बढ़िया से वीडियो बना, खूब बढ़िया बढ़िया। देख, हमार जौन है चाँद देखत है। हाय गाइस, देखो हम चाँद देख रहे हैं। आज हमारा करवा चौथ का उपास है और हमने व्रत रखा हुआ है अपने पति के लंबी उम्र के लिए। तो हमने सुबह से ही एक बूंद पानी भी नहीं पिया है। तो हमारे में ऐसा होता है कि शाम को जो है पूजा वूजा करने के बाद, चाँद देखने के बाद, अपने पति की आरती उतारने के बाद ही हम पानी पीते हैं। चाहे 11 बज जाए, चाहे 12 बज जाए, चाहे रात को 2 बज जाए, हम ऐसा ही करते हैं। तो आपको हमारा वीडियो कैसा लगा, आप हमको कमेंट में जरूर बताइएगा। कहो बड़की अम्मा, काहे झूठ बोलत हऊ? अबहीं हम संझवा के देखे जब फरवा बनाई के निमकियो है, तो रसोईवा में एक थरिया में फरा लिहे रहू, और एक कटोरिया में चटनी। चटनी लिहा रहू, एक ठी कटोरिया में सब्जी लिहा रहू, और एक ठी सेव रहा है, एक ठी केरा रहा है, कुल बैठ के खाऊ तो है बड़की अम्मा। तब काहे झूठ बोलत हऊ कि तू उपवास रखे हो, भूखी हऊ, आज कुछ खाए पिए ना हऊ? अरे ऊ का है ना कलुआ, ऊ तो हम देखत रहेन कि होई गवा कि नाय होई गवा बाटे, चेक करत रहेन, चेक। तो कहला कि हम खात हई, भला हम काली से भूखी पियासी एक्को बूंद पानी नाय पिए हई, तो हम कैसे खाबे? अरे राम रे, कलुआ से तो बहुत संभल के रहे के पड़े, ई तो दहिजरा सबके सामने हमार पोलिया खोली देत बा। अच्छा, तबे हाँ जानी मोटका कि इतना लड़े के शक्ति तोहरे कहाँ से आए बा। तौ कौ कहत हई मोटकनौ कि हम भूखी पियासी हई, एक्को बूंद पानी नाई पिए हई। अब हम जाने, एक थरिया ठूस के पेली के तौ कौ बैठी हई मोटकनौ पूजा करे करवा चौथ के। उतर मोटकी उतर, उतर हमरे ऊपर से उतर। एक हाथी से लद ली हमरे छाती पे, बतावा भला। टूट जाए कि नाय हमार हड्डी पसली? तो सिंगल पसली के हम मनई, दूसरे हथियो चढ़ के बैठी आई हमरे ऊपर कब्बे से। तो मोटकी उतर। जा बड़की जिज्जी, तोका ऐसा नाई जानत रहन हम। अरे बड़की जिज्जी, तोका ऐसा नहीं करे के रहा है। ए मोटकनौ, जे तोका नीक नीक सेव संतरा खाहिन का रहा है, तो का करे भूखा लागियो है, वैसे ना खा ले तू मांग के चार छठू। कि भूखी नाय रहत। अरे, ई नीक नीक खाए और पहिरे के मारा भूखी रहत है कि मेर मेर के हमका पहिरे ओढ़े के मिले। उतर थऊ मोटकनौ कि गिराई तोहका गड़ा में से, हैं? उतर, उतर मोटकी भैंसिया, उतर। अरे रह जा, उतरत हई, काहे नरियात है भैंसा ऐसा? हाँ, नहीं तो।